ई ससुर, चली हाँक लाई अब भैंसिया, नहीं तो हमहू चली जाए, बेरन उरन डाए यहाँ सब, दिक्कत हो। राम राम काका। अरे भैया जयराम, कस हो? ठीक है। का हाल है फलाने? एकदम सब सही बा, और बतावा। काहे इतना हैरान है? का बताई यार काका। हाँ। कल ये गए रहे हुए बहिनिया बिना लड़किया देखे। ठीक है रे, अच्छा अपने? हाँ। का भा हो? अरे सब एकदम दिमाग खराब हो जाता था। हे, का भवा? कलिया गए। हाँ। उन्हें फुफ्फा बताए रहे ना। अच्छा, अच्छा। कहन कि जा बढ़िया नौकरी, सरकारी नौकरी लागे वाली बा। तो हम कहे ठीक है, तो बढ़िया भविष्य बन जाए, जाई देखी आई। अरे यार, का प्राइवेट लड़के के साथे कह देबे तो का ओकर जिंदगी बर्बाद होई है? तू सब तो यार नौकरी चाकरी पता नहीं रहता ना प्राइवेट में, और सरकारी में एक बार जो सरकारी होई है फिर फिट है, फिर टेंशन तोहार नहीं सब कर यह तो दूषित मानसिकता है, तो का बताई हम। ई बतावा, तोका लड़कवा कैसे चाही? काका, आप का बताई, लड़कवा तई के ठीक रहा है, बीड़ी न पिए, न गुटखा खाए, न दारू पिए, न शराब, गांजा, ये सब मतलब सीधा साधा रहा है, लड़ाई झगड़ा केहू से न करे, अपने काम से मतलब रखा है, बस यही तक लड़का चाही। और का काका? का भो, काहे हंसत है? एक्के पेड़वा में तोका आमो मिले, जमुनियो मिले, कटहरो मिले, करौंदो मिले, महुओ मिले, ई संभव है? ई नहीं संभव बा। तो एक्के लड़िका में इतना गुण कैसे संभव होए? हाँ, काका। यार, तोरे यार, का है? तोरे तनिको समझ में नहीं आवत का? सुना काका। हाँ, तो? तो गए तो लड़िका जौन है, कहन कि अब यह अबे होल्ड पा है, मोदी कह दे है ना सब नौकरी। हाँ, हाँ। तो हम कहे, "चला ठीक है भाई, आज नहीं तो कल मिलिन जाए, सरकारी होई गया है, कोनो दिक्कत है नहीं।" तो का, कौने पोस्ट पे बा उ, का बा? यह का कहत हैं, जौन गौना में सफाई वाला बा। अच्छा, अच्छा, सफाई कर्मी में। सफाई कर्मी में। सुने एगो हम बढ़िया अच्छा पैसा मिला था। हाँ, हाँ। हाँ, ड्यूटी लाग बा, महीना महीना चाहे झाड़ू मारा, चाहे न जिन मारा, के कुछ होइया नहीं बा। हम कहे, "ठीक है, अपन घरे दुआरे परा रही हैं, रुपया पैसा मिलते बा।" तो हम कहे, "ठीक है भैया, और बतावा, मांग जांच का बा?" तो बड़ा दिमाग सुने, उनका तो दिमाग खराब हो गया। का कहेन हो? फॉर्चूनर मांगत हैं। फॉर्चूनर मांगत हैं? फॉर्चूनर मांगत हैं, 8 लाख कैश मांगत हैं तिलक में। चैन, अंगूठी, घड़ी तो सब अलगे बा। तो नॉर्मल है यार। नॉर्मल है यार। तो हम कहे, "भैया ठीक है।" अब और सर सामान तो देन दे का और है? का ना दे बताओ, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन तो देन के बा। ई बतावा तो कि तोरे दिमागवा में गोबर घोरा है? अब का बताई काका, तो हम कहे 8 लाख रुपया और फॉर्चूनर तू देबे। और अहाँ जौन है ससुर सफाई कर्मी, और जौन तोहरे सबके दिमाग में यह है कि काम पे जइहें, काम पे ना जइहें, हराम के खइहें तो का होए, कैसे होइहें उनके लड़के बच्चे? तू सब यार ऐसा सोचत है। जब सुने काका, तो हम कहे, "चला ठीक है, जात ही घरे, अपने मलकिन पुरखिन से जौन है बातचीत करब, फिर जौन है फोन के बताओ।" अब यह कुछ समझ में नहीं आवत बा, कहाँ से कितना और जौन एक लड़को बताए तो रहे, उ कमात है तो स्कूल में पढ़ावत है तो। लेकिन वो प्राइवेट है ना। अरे यार, प्राइवेट है तो का भा, वो पीएचडी है, कहो, पीएचडी है, कहाँ वो इतना शिक्षित है, और तू जौन है गा है सफाई कर्मी के लगे बिटिया भी है यार, और वो फॉर्चूनर देता, और वो मत देखा था 5 लाख में पूरा बियाह हुई है। तोहरे सबके ही जौन है ना, मति मारी है। अरे काका, काका। घर दुआर बेच डावा, तो ऐसे जौन है बिटिया भी बे, और सबके सामने ऐसे कटोरा लेके मंगबे, कर्जा मांगा तो बिटिया भी है, लेकिन तोरे समझ में ना है। तोहरे सबके जौन दिमाग में ई जौन भरा बा, सरकारी दूल्हा, सरकारी बहनोई, सरकारी दामाद, एका अब निकरा। जितनी रुपया तू, एक बात सुन ल्या, जितनी रुपया तू जौन 8 लाख उनका देबे, हाँ, एक फॉर्चूनर देबे, जानता है? हाँ। एकर एको हिस्सा अगर बिटिया के पीछे लगाए होते हैं, ओका पढ़ाई लिखाई होते हैं, तो न जनी कितना रिश्ता बियाह आवत। जौन है, हाँ, आवत। लेकिन तोहरे समझ में ई ना आए। सही कहा है। तोहरे सबके जौन है, जब लेकिन अब का करबे, अब पढ़ावे लिखावे के रहा बिटिया का, तो उसे जौन है चौका बासन कराया, जिंदगी भर का ये बताया, चूल्हा दूल्हा के अलावा ओका कुछ देखौबे नहीं किया। अब जौन है तू फॉर्चूनर देबे, अब तू देबे। अब उ जाए तो ओकर कोनो पढ़ी लिखी लड़की की इज्जत होत है, सम्मान होत है। सही। जानत है कि नहीं? जब पढ़ावे लिखावे के समय रहा तो तू उनसे चौका बासन कराया। लेकिन अब का करबा काका, अभी ऐसा समय चला बा ना कि अबहीं जौन है कुछ नहीं समय चला है, तू ही सब ई सब समय ले आए दे यार। अरे अब तो का पहले तू सोचा, पहले का जरूरी बा। का जरूरी बा, बताओ। लेकिन अबहीं काका, ई समय बा ना, समाज में इस तरह के आइ के बा बातचीत कि अबहीं 200 रुपया लइके जौन है मजूर हेरा, 200 रुपया लइके, महीना के 6000 रुपया होता। अबहीं लइके मजूर हेरा, एक मजूर न मिलिहै। 300 में अब तो मजूर है। मजूर 300 में जल्दी न मिलिहै। और अबहीं महीना के 6000 रुपया दा तो मास्टरे मास्टर अरे यार, तो अच्छे अच्छे घर से निकल आवा। पहले ई सोचा लेकिन अब सामाजिक पता नहीं का पहले तू ई सोचा करा कि वो सब शिक्षित हैं, काम होत है, मेहनत दो तरह के होत है, एक शारीरिक मेहनत, एक मानसिक मेहनत। उनके तुलना उनसे करावत है यार। वो तो देश के दुर्भाग्य अटे तोरे। सही कहा। हाँ, तो उनका पहले योग्य बना।